चाही बहिनी, जैसे ओजन चाही कि हल्लुक चाही कि उहू से हल्लुक चाही? अरे, जमाने के अनुसार करब कि मतलब उहे दुइ चक्का गाड़ी ओड़ी देब और मान अरे, तब इहे कहा ना कि मीडियम लड़िका चाही। हाँ। हाँ, हम तो कहे हाई फाई खोजत हउ बहिनी, अकेले नंद बा, हम सोचे काश हाई फाई साथे अरे, खोज। जनतू ना, अकेले बस ढंग के करी, लेकिन एकदम जियरा उबिवाई देहे बा, कतौ ये थुकत हुइया, कतौ ये थुकत हुइया, कतौ ये लौंडा के संगे, कतौ ये लौंडा के संगे, रोज धराते पकड़ाते हैं, तो का करी? हाँ, तो बहिनी, ऐसा लड़की के कह के हटाए हाँ, ना, थोड़े डेरन कहीं खटाई, नहीं तो ओकरा में स्टैंडर्ड तो करबे करी बढ़िया से। हे बहिनी, सुना। हाँ। एक ठे लड़िका हमरे रिलेशन में बाटे। अगर कहा तो भाई लड़िकवा के लिया के आई तोहरे के यहाँ, पहले देख रेख ले, ओकरे बाद तब आगे बात बढ़े। सही कहा तो दीदी, लिया आओ। हाँ। और वैसे जब तक पट सट न जाए, तब तक केहू साड़ी पड़ोसी बताओ, इन बड़ा बेइज्जती हो तो कुल बड़ा मजा लेत ही। चुप रह तू बहिनी, कन्यादान में बहिनी हम भेड़ ना डालित, हम पाप समझित जानू ई कुल। हाँ, चलो ठीक ना बा। बताई, जा एकदम बिंदास होई के जा। ठीक बा, जात है। हाँ, त जा। फोन करू। हाँ, नहीं ठीक। जात है, फोन करू, नहीं ते हाँ, चली आओ घरा डोला डोला। हाँ, ठीक, समूह फोन करब बहिनी। ठीक। हाँ। चला बहिनी, देखाई दे का पटी पटी अपन कई लेइहैं बियाह शादी दुनो जनी। ना पटी, उहे तो मनई कहत है कि फर बहुत लागत है, लेकिन खात है केहू के। अरे राम रे राम रे राम, खाली एक जने बाटी लीलाई बेटा, भरावे हम जाई। कहाँ हो हे? का भौजी? कहाँ जात है? अरे खाना बनाए बनाए इतना इतना इफराद गैस खतम कइना है बाटू, ले जात ही भरावे, तनी मुड़ो उठाए दे हमरे त। अरे गैस फैस छोड़ा। हाँ। गैस वैस धई दे के बाद में एकर काम होए। तब का भाई? देखवार आवत हन तोहरे, मोबाइल वोबाइल एकदम बंद कर दू, ठीक बा ने? चुप रहा भाई, हम इतना नींद भर के बाटी भाई, बच्ची है हम, समझू, बियाह ना बच्ची करब। हऊ? और का? हाँ, खाली देखही हम बच्ची हऊ, कारनामा बहुत बड़ा बड़ा करत ही। अब ऐसे तू कहबू भौजाई छिनार होबे करत ही ना ऐसे। बिना भौजाई खाब, पहिनब, उड़ब ना, देख ना सकती ना। आज हमार भाई ये देख रहा था तो काहे विदाई दिन हाँ, बिलका जिन, बिना भौजाई के जतन न पड़ी। हाँ, हाँ, अब तो चाहता है ताना मरबई करबू, पहिनावत खियावत तू ही हऊ, जैसे लागत नैहरे से लावत, तू तो हमरे भाई के कमाई खात पहिनत है, हटा। अरे, उ तो ठीक बा, कहते सीधे जाओ जिन। हम बियाह ना करब वहीं। बियाह ना करे? लड़का नीक हौ कि नाहीं? मोट ठाट रही तबे हम बियाह करब। अरे, एक नंबर के बा एकदम, देखते। देख भौजी रे, शादी करब एक्के शर्त पे करब, लड़का खूब अच्छा होए चाही, स्टैंडर्ड होए चाही, भले ओकरे खाए खर्ची ना आटे। अरे राम रे, चाहे जैसन लड़का रहे, तोहे करे के बा, करे के बा। कैसे तोहरे गाड़ी हरदी लग जाए, अपन ना देखत हो हाथ गोड़ सरई गाँव बंदूक। अरे राम रे राम, चला राजी ही पे पता न कितना मियाँ मारत हन, तब राजी भरावे चले के। हाँ, अब चला, वैसे कहत हौ तो हमहू सोच लेत है, अब बियाह होइ जात ठीक है रहा। चल ठीक बा, आवा जल्दी। वैसे कड़कड़ कड़कड़ हरदम नाधे रहत ही, वैसे होइ जाई सही है रही, अपने ससुर नमक रोटी खाई के अपने आदमी के साथे पड़ी रह, भौजाई साथे केकर बीता बा जवन हमार बीती। अरे जल्दी जल्दी, अब कैसा है ना काम अरे, भैया, जल्दी आवा। हाँ, भौजी, चला। बारह कटा जैसे लागत बॉर्डर पे चला था लड़ाई करे भी था। ऐसा ना कैले थे यार। अरे, पगड़ी हमने शान हो किसान समझू ना। शान बा, कहे नदी गाड़े के जाए के बार कटाए ले, बढ़िया से सैनुले पे दाढ़ी उड़ी सेट कराई ली है। अरे, ठीक ना है, बता। समझ में आवत, लेकिन तनी भैया, सही बात, तनी चेहरा फिल्टर उल्टर मार लेहे होता। अरे, कैसे जनइहे कि का का है भौजी हो? जाते अगर न तुरंते सेट हो जाए रे, हाँ। बताऊ तू, ये सेट हो जाए तो लतवे से मार के भगा दे। ए, सुना भैया हो, हाँ। एक बात बताई? हाँ। देखा लड़किया, लड़किया बड़ी तेज बा। तेज है? तनकी, हाँ, जैसे चन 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 करे। ओ, आई सी। तो टेंशन मत ले भाई, ये हम हो ना बहुत तेज है। और तनी अरे देखा, भैया, ए देखा। तनी पिए हुए इतना है ना? नहीं, झगड़ा नहीं होता। हाँ भैया, हाँ, हाँ, और का? तनी सवाल वाल पूछी, जवाब दे दिया एकदम। कौन सवाल पूछी है वो, हाँ? अरे, वो लड़किया बड़ी तेज बा, पढ़े लिखे बा। सवाल पूछी, फटाफट जवाब दे। एकदम तू टेंशन मत ला, एकदम खटाखट, एकदम एकदम पूरा उल्टा काम मत करिया, एकदम अपन दिखाया जी। अच्छा, एक काम करा, तो ये रख लेता। समझे? हाँ, दे। दहेज देखा, साड़ी उड़ी बढ़िया। सही में? देख ला, सड़िया देखा बढ़िया से। अब्बे हम ना जाई ना, टेक्टो खेते में के काम उखड़ी ना। गा होइहैं, वहीं बैठी होइहैं, खाली ताकत होइहैं, टुकुर टुकुर छोटकी आवे करे तब जाए के। दिमाग खराब करे बाटी ने एकदम। काउ बताई, ई बुढ़िया बुढ़वा हमार चाहे जमन कराए ले, ओकर दहेज पाए हैं ना, सेवत हैं बहुत आराम आराम से काम करावत हैं। मैया एको दा हमें बोला ऐसे ना जरतुआ हिया कत्तौ के। अलगाव ना इनके माई के, एक बित्ता कुछ छिड़कम न कभो घटे बढ़े, बताए देत हई। अब जेठान है तनी मिल मिलाए के रही हो, लेकिन कुछ इनके होश चेतना, अब इतना धूप लागत, काहे संझक दमावा निपुरत है, तनिये बेर ट्रैक्टर ले चला आएन तहियर उनती, ड्राइवरो तहियर नाती के फल खाली रहत है। तू बता सुनाई लागत। लवंडन के साथे हम एकदम लथर पथर होई गए, बतावा। अपना बैठे खाली रोपे बिना जांगर बचावत हन, खाए बिना त ना कहबू, हमें एक आध रोटी कमाई दे। लेके जाबू, पेरैबू घानी घानी त का करबू? हाँ, हमरे चार ठे कच्चे के लड़की लड़का है ना, तो तेल बुकवा लेके जाबू, कचकचाई के तेल धरबू, तब ना कहबू कमाई लेके जाई। माई नहीं त देखा, बुढ़िया से आधा सरसों बटवाई था, अपने नैहरे भेजवाई तेल। हमार बटवाई, हमहू भेजवाई। हाँ, खाली बैठ के रोपत है, न काटे गए, न बान्हे गए, न आए, न रोप के खाली ना।